जय अवसान मैया की जय। आप सबका बहुत अच्छी अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब ध्यानपूर्वक कहानी सुने और कहानी का पूरी सुने और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। ऐसे प्यार आशीर्वाद सब आपन बनाए रहें। जय अवसान मैया की जय। एक नगर में एक बहुत गरीब परिवार रहा। वह परिवार में एक मेहरारू मनसेधु और एक ठी लड़िका, तीन परानी रहेन और बहुत गरीबता से रहेन तीनों जने। लड़िका का कबो खाए के अटे, कबो ना अटे। दुनो जने तो कौनो तरह रह जाए भूखा पियासा, लेकिन लड़िका कैसे रहे भाई? तो दुनो जने परेशान भएन, कहें कि चला ये आपन नगर छोड़ के कतो देश परदेश चला जाए। तो कहें कि उनके मेहरारू कहीं, कहीं देश परदेश में कहाँ काव मिले, कहें हियाँ तो शरम लागे भीख मांगे का, आपन नगर आए, आपन देश आए, शहर शहरात चलब, हुआँ भीख मांग के कौनो तरह गुजारा होइ जाए, आ न भीख मिले तो कौनो कामे धंधा मिल जाए, कतो नौकरी चाकरी हेरब। तीनों जने अपन निकरि गए परदेश के लिए। परदेश भाई पहुँचेन, तब वहूँ अपन मेहररुओ इधर उधर से अपन कतौ से जुगाड़ करें, भीख ऊख मांग लिए, लड़िका लेहे लेहे कोरा मा, और मनसेधु जौन है उनहू अपन इधर उधर। ऐसे एक दिन टोला मोहल्ला रहा, तो वहीं ऐसे कहता कहता केहू के काम करे वाला नौकर चाही, केहू हमका नौकरी पर रख लेते, केहू हमका नौकरी पर रख लेते, ऐसे चिल्लात रहेन, ऐसे अपन गली गली ऐसे घूमत आए। एक बहुत बड़ा मंदिर रहा वहाँ। तो वह मंदिर में चाहे जेकर मर्जी वह अपन साफ सफाई कइके चला जात रहा, साफ सफाई करत रहा। तो वह मंदिर में एक आदमी रहा बैठा, ओसे पूछे लागे, कहे, "भैया, हमका नौकरी पर रख लेते, हमका काम चाही, हमका नौकरी चाही, हमका नौकरी पर रख लेते।" कहे, "ससुर नहीं के नौकरी पर रख लिया, मंदिर में कौन नौकरी है? झाड़ू पोछा ये वाला काम है, ये करा जौन हम करत ही।" कहे कि, "भैया, तनख्वाह केतने मिले?" कहे, "तनख्वाह के का बात करत है, तू झाड़ू पोछा करा, आ तनख्वाह मालिक देइहें, जब उनका काम सही लागे तो वह अपन मालिक तुका तनख्वाह देइहें।" कहे, "ठीक है।" अब वही बहुत बड़ा मंदिर रहा, अवसान माता के मंदिर रहा, सब देवी देवता रहे ओमन, अवसानो माता के मंदिर रहा, बहुत बड़ा मंदिर रहा। अपन वही में झाड़ू पोछा, धोब धाउब, साफ सफाई करब, मांजब धोब, सब अपन ये कुल करे लागेन। करे लागेन तो गए घरे, घरे गए तो कहे, "आज तो हमका नौकरी मिल गए।" तो उनके मेहरारू कहे कि कौन नौकरी मिली है? कहे कि मंदिर में साफ सफाई करे के नौकरी मिली है। और मालिक कहिस कि जब साफ सफाई मालिक के पसंद में आई जाए, तब मालिक अइहें तो तुमका पैसा देइहें। कहे कि ठीक है भाई। अब 1 महीना होइगा, 2 महीना होइगा, 3 महीना होइगा, 4 महीना होइगा, ऐसे ऐसे 6 महीना बीत गया। रोज साफ सफाई करत हैं, रोज साफ सफाई मंदिर के करत हैं, आ इनका गरीबता वैसे बाटे, एको महीना में पैसा इनका नहीं मिला। तो रोज कहें, कहें, पता नहीं ये मंदिर के मालिक कहाँ है कि हमका तनख्वाह नहीं देता, हमका पैसा नहीं देता, हमरे घरे ऐसे गरीबता बा। एक ठी लड़िका हमार परेशान होता, हमार सबके तो पानी पी के इधर उधर से कुछ मिल जात है, वही सबसे काम चल जात है। लेकिन अपने लड़िका के काव करी, हमार लड़िका तो बहुत भूखा प्यासा ऐसे रहत, बहुत दुबरा चला जाता है। ऐसे करत करत भाई एक दिन उनका लड़िका बहुत बीमार होइ गया, बहुत बीमार होइ गया, खाना पीना उनका कुछ मिलत रहा नहीं रहा ढंग से। अब ये मनसेधुओ उनके मंदिर में साफ सफाई करत रहेन, साफ सफाई करत है तो अवसान माता बुढ़िया के रूप में उनके दुआरे गई तो कहत यहाँ कि केहू आहा, केहू आहा ये घरे में? एक ठी कुरिया छाय के बेचारो वहीं देश परदेश में कतहूँ एक ठी टीना उना डार के आपन वहीं रहत रही। गई तो कहत यहाँ कि तो निकरी वह उनके मेहरारू, मेहरारू निकरी तो लड़िका लेहे, लड़िका बहुत बीमार रहा। कहीं, "हाँ माई, बतावा का बा?" "लड़िका तोहार बीमार है।" अवसान माता जौन बुढ़िया के रूप में रही, कहीं कि हाँ माई, हमार लड़िका बहुत बीमार है, हम सब बहुत गरीबता झेल डारत ही, गाँव से आए हैं शहर में कि कतो काम धंधा मिल जाए। हमार आदमी जौन बा 6 महीना से एक ठे मंदिर में साफ सफाई करत हैं, लेकिन अबे कुछ मिला नहीं उनका। यही से बहुत परेशानी है। हमका केहू दया जात है, इधर उधर से थोड़ा बहुत दे देत है। कहाँ जाई शहर नगर में, कतौ हमका कुछ पता नहीं ना। ऐसे दे देत है तो अपन कुछ होइ जात है खाए पिए का, नहीं तो ऐसे हम दू जने बिताए ले जाइत है। लेकिन लड़िका हमार बहुत भूख के मारा व्याकुल होइ जात है। देखा, बीमार होइ गया है, अब कहाँ से हम इनका दवाई पाती कराई? पेट भरे का हइये नहीं बाटे, कहाँ से हम दवाई कराई, काव करी? अवसान माता तो जनती नहीं है भाई कि हमरे मंदिर में 6 महीना से साफ सफाई करता है। अब अवसान माता कहीं कि ले आए हम 6 महीना के तोहार, जौन तोहार मनसेधु साफ सफाई करत है मंदिर, 6 महीना के संती तोहार हम राशन पानी भरा देत ही, और फिर जो होए तो फिर दे देबे। एका तब तक खा पिए जा, अपन सब जने भूखा ना रहा। और लड़िका के अपने दवाई पाती कराओ, लड़िका के खवाओ पियाओ और अपन आराम से रहा। और फिर करिहें तोहार मनसेधु काम तो फिर तोका मिले। अब भाई हुआँ से मनसे धो तो आए, अवसान माता यह कहि के अपन चली गई। मनसे धो आए, साफ सफाई कइ के, तो मेहररुओ भाई खूब खुशी भई, खूब खुशी भई। कहत यहाँ देखा आज अपने घरे में कितना अनाज पानी भरि गा है, खाए पिए के कौनो चीज के कमी नहीं न, देखा तो भरि गा है। 6 महीना से तोहार मालिक तोका नहीं देहे रहा पैसा, और 6 महीना बाद देखा कितना तोहरे घर में भर के चला गवा। तो मनसेधू कहत हैं, के आवा रहा? कहे, तोहार मालिक आवा रहा, जहाँ साफ सफाई करत रहा, वहीं के मालिक रहा कौनो, वहीं के मलकिन रही। अवसान माता बुढ़िया के रूप में रही। तो कहे, वहीं जौन मंदिर में तू साफ सफाई करता, वहीं के मलकिन रही, आई रही, कहीं कि तोहार मनसेधू मंदिर में साफ सफाई करता है, हमका पता लाग कि तोहार मनसेधू है, तोहरे घरे खाए पिए के बहुत परेशानी है, तो हम जौन बा 6 महीना के राशन तोहरे घरे भराए देत ही, और ओकरे बाद फिर करिहें तो फिर देबे। अब दूनो परानी खूब खुशी भए, कहे, देखा मेहनत का फल तो मीठा होत है, मालिक हमका इतना दइ दिहे, मालिक हमका इतना दइ दिही, मलकिन हमका इतना दइ दिही, पूरा हमार घर भरि गया। अब खूब खुशी हुए भाई, अपन खाए पिए बनावे, लड़िका के अपने खूब खवावे बनावे, खूब आराम से रहे लागे सब जने, और मंदिर के सफाई करत रहे। ऐसे धीरे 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 6 महीना फिर बीता। जब 6 महीना फिर बीता, तो 6 महीना बाद उनके राशन पानी फिर खतम होइ गया रहा। राशन पानी खतम होइ गया तो फिर अवसान माता ठेंगत ठेंगत आई उनके दुआरे पे। तो कहीं कि ए बच्ची, कहीं का? कहीं कि 6 महीना पहिले जौन तोका राशन देहे रहेन, खतम होइ गया सब? कहीं हाँ माई, सब खतम होइ गया। जहाँ काम करत हैं, हुआँ अभी कुछ मिला नाही। कहीं वहीं से हम आई ही, वहीं के मलकिन ही हम, वहीं के मलकिन मालिक हमका भेजे हैं कि उनके घरे राशन जाए के दे आवा जाए के। अब भाई अवसान माता आई, अब की तो अब साल भर होइ गया रहा उनका करत करत, साल भर होइ गया रहा। अब की अवसान माता उनके इतना भर दिही कि उनके घर दुआर बनि गया, उनके पूरा राजशाही ठाठ होइ गया, उनके पोशाकें बदल गया, कपड़ा लत्ता, अनाज पानी, पूरा घर एकदम पूरा भर दिही सोना चांदी से, हीरा मोती से। सफाई करत रहे भाई अवसान माता के मंदिर में, अवसान माता उनके ऊपर दया होइ गई, दया आइ गई। अवसान माता उनके पूरा काया पलट दिही, दुइनो परानी के, लड़िका के, और खूब एकदम घर दुआर खूब अच्छा बनि गया, राशन पानी होइ गया, कौनो चीज के उनका कमी नहीं रही। तो कहत हैं कि सबेरे, रात के सब जने सोए और सबेरे देखत हैं तो पूरा महल खड़ा। एक्के साल में उनका महल होइ गया, उनका घर दुआर होइ गया, उनके पूरा राशन भरि गया, पूरा मकान, पूरे घर में उनका, जहाँ उनके भंडार घर रहा, भंडार, पूरा भंडार भरा है। कौनो चीज के कमी, जौने छुअत हाँ उहे भरा, जौने देखत हाँ उहे भरा, बड़ा बड़ा ड्रम, बड़ा बड़ा कनस्तर सब भरा। बहुत खुशी भई, दुनो परानी बहुत खुशी भई, कहे, अरे देखा, 6 महीना पे हमका मालिक हमका दिए थे, लेकिन अब की तो इतना भर दिहे हैं, तो हमरे खाए न ओराए, जिंदगी में न ओराए। तो कहीं हाँ, जिंदगी में न ओराए, तोका तो भगवान, तोका तो जहाँ तू साफ सफाई करता है मंदिर में, तोहार मालिक बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है। 6 महीना करे तो देखा एक दाईं भर देहे, और फिर 6 महीना में तोका सब कुछ भर देहे, घर दुआर, नौकर चाकर, अनाज पानी, गहना गीठी, कपड़ा लत्ता सब भर देहे। अब ओका काम तू छोड़े ना। कहे नाही, जौने से हम मनई बन गए, उ काम काहे छोड़ब? ऐसे भाई एक दिन साफ सफाई मंदिर के करत रहन मनसेधू जाए के, तो अवसान माता प्रकट होइ गई उनके आगे। अवसान माता कहीं कि बेटा, तोहरे काम से हम बहुत प्रसन्न ही, तोका तो हम जौन दिए के रहा हम दे दिन, लेकिन और मांगा, तोका काव चाही? भाई अचंभव होइ गया उनका कि ई के आटे आई के हमरे सामने। तो कहत हैं कि अरे माई, तू के हू? कहीं बेटा, हम अवसान माता ही, जेकर तू साफ सफाई इतना मन चित लाए के, मन चित से 1 साल से तू करत बाट्या, वही अवसान माता ही हम बेटवा। मांगा जौन तुका मांगे के होए। तो कहा गोड़े पे गिर परे तुरंते, कहे, अरे माई, हमका तो सब कुछ दई दिहू तू। हम नाही जानत रहन कि हम मंदिर साफ करब तो हमका इतना मिल जाए, हम साफ सफाई करब तो इतना मिल जाए। हम यही में धोवत पोछत साफ सफाई करत हमका 1 साल होइ गया। 1 साल में तो माई तू हमार काया पलट दिहू। अवसान माता कहीं, हाँ, तोहरे ऊपर बहुत खुश हई हम, मांगा तुका काव चाही। कहे, माई, हमका तू कब सब तो दे दिहू और हमका काव चाही? हमका कुछ नहीं चाही, हमका अपने शरण से ऐसे लगाए रहा बस। माता रानी खुश भई, कहीं ऐसे तू साफ सफाई मंदिर के करत रहबे तो ऐसे तुका सब कुछ मिले। जाए के अपने मेहरारू से कह दे कि अवसान माता के दुरदुरिया चपवाए दइहें, पूजा कराए दइहें, हमार भोग लगाए दइहें। कहे, ठीक है माता, ठीक है माता जी, हम कहब। तो भाई अब गए अपने मेहरारू से कहे, कहे कि जौन हम जहाँ साफ सफाई करत ही अवसान माता के मंदिर आए, वो बहुत देवी देवता के मंदिर, बहुत पुराना मंदिर है, वही अवसान माता प्रकट होइ गई आज हमरे सामने। अवसान माता ऐसे ऐसे कही ही, उन्हीं के दीन आटा ई सब जौन हमका सबका मिला है, वही हमार गरीबता दूर किही। तो कहीं कि ठीक है, कहे कि अवसान माता कहीं कि दुरदुरिया चपवाए दिहू। अवसान हमार भोग लगाए दिहु। लाई, चना, गुड़ के भोग लागत है, सात ठी ढेलकी के पूजा होत है। सात ठी सोहागिन बोलाए के, सात ढेलकी बनाए के, कलसा धइ के, दिया जलाए के, चना, गुड़, लाई लाए के हमार पूजा कराए देहा, हमार भोग लगवाए देहा। तो कहीं कि ठीक है भाई, गई अपन शहर में इधर उधर से मेहरारू सबका बोलाए लही कि हमरे चला सल, आज अवसान माता के पूजा है। अवसान माता के पूजा भई, अब कोनो चीज के कमी उनके रही नहीं। अवसान माता उनके कमाई, उनके नौकरी के फल दइ दिही, जौन साफ सफाई करत रहे उनका सब दइ दिही भाई। अवसान माता उनका सब कुछ, कोनो चीज के कमी नहीं रही। अब वो धूमधाम से खूब अवसान माता के पूजा किही। अवसान माता के पूजा करे के बाद सब सोहागिन अपने अपने घरे गई, इनहू का अपन दिन बनि गया, अवसान माता के भोग लाग गा। अब दुइनो परानी वही मंदिर में जाए लागे, काहे कि इतना खुशी आइ गई रही उनके घर में। धीरे धीरे लड़िका उनका बड़ा होए लाग, अच्छे स्कूल में पढ़े लाग, शाही ठाठ होइ गया भाई। लेकिन वह दुइ जने अवसान माता के मंदिर में सफाई करे लागे, अपन आराम से सब जने रहे लागे। अवसान माता, जैसे उन दुइनो परानी के गरीबता दूर किहू, ऐसे माता रानी जे जे तोहार मन्नत माने, जे तोहार पूजा पाठ करे, जे तोरे मंदिर के सफाई करे, सबसे अच्छी नौकरी है माता रानी। सफाई से, पूजा पाठ से जैसे उनके दिन लौटाऊ माता रानी, ऐसे माई जे जे तोहार मन्नत माने, सबका गरीबता ऐसे दूर करा, सबके दिन बदला माता रानी, सबके साथ ऐसे चमत्कार करा। बोला अवसान मैया की जय। भैया बहिनी कहानी सुने अवसान माता के, और अवसान माता के कहानी सुन के कमेंट कइके जरूर बतावें कि आप कहाँ से कहानी सुनत आए और आपका कहानी कैसे लाग। और यह चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा, आप सब कहानी सुने और सुन के कमेंट में जरूर बतावें, कमेंट कइके बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला अवसान मैया की जय।